बहुत मीठ बाटे अमवा। उ त कहा भौजाई लोग बीन के लाए रही, पहिले लुकुआई लिहे रहन निक्का निक्का देखि के, नाहीं त खाहू के ना मिलती। हाँ बहिनी लोग, भैया लोग, अब वैसे जब भौजाई से मांग लिया, मांगी ना, त दिहा नाहीं कहिया रे, तने जा खाए का मन कहा, त जाए के बगिया में बीन लावा। मनरे बड़ी खतरनाक है। यही के नाते जब हमारी कौनो चीजिया खाए के जियरा कहती ना बहिनी, त जियरा आपन बटुअरी थी ना। करेजवा ईंट के मान नाहीं रहती, चोराए खाई ली थी बाटा। कहाँ कहीं दूसरा घरे जाई थी चोरी कर, अपने माई दादा घरे चोरी करी थी है। वैसे मालूम बाटे चोरी करब बुरी बात है, लेकिन अब का कह सकी थी, इतनी खराब खराब भौजाई हमारी है कि खाक तरसाई दी है, बहाई दी है सड़ाई का, लेकिन दी है नाई खाई का बदरा नामे। जब वो नाई दी है त नाई सही, नाई देबू त चोराई खाब, बाद में फिर कहियो ना कि चंपा बसंती चोरी है चोरी। अगर चोरी ना करन चंपा बसंती त खाहू की ना पावे। वैसे बहिनी लोग, भैया लोग, बसंती की नाई देखेन सबरवे से। कहानी कहाँ ही? रोज हमरे संगरी रहती रही, आज कहानी कहाँ ही ददई? जाई दिया माई का, अगर होती त आधा आधा अमवा बाटे के परती। नाई है त अकेले हमरे पेट में जाइया बहिनी। अपना खाए के चक्कर में त अपने गेदहरन का नाई दिहन, भागी आइन मार पीट का नानी का। कहेन पहिले हम खाब, बची खुची त देख लेब गेदहरी गेदहरा का। कहानी कही वानी कह लोग हमारी ही तो हुआई ही थी। अरे लड़का पर का हुआ, जैसे हमरे अपने माई दादा के हित नाई है, वैसे वनहु लोग नाई रही है। क्या सोच है रे तेरी, चंपा कली? चंपा कलिया, वो चंपा कलिया, कहाँ बाटे रे? ये बाजारा नवा कहाँ बाटे? आउते नाई रे, आउते नाई, कहत ना चिल्लावत है हम। चंपावा, वो चंपावा, ये फचफचहिया ये, कहाँ है रे थुथनहिया? कहाँ है रे मक्करवा, काहे ना बोलते? जतने चिल्लाई थी बाटा भतरा काटो, पटक पटक मारब, यस मारब, यस मारब कि तोहर 32 दांत देख लेब, देख तूरी का। जब हमें पकड़ पाइबू तब त हमार दांत देखबू तूरी का। हमरे दांतम का हीरा मोती लागी बाटा कि तूरे के बाद देखबाऊ करबू। ये अम्मा, उहिया किनारे चिल्लावा करब, हम त बोले वाली पंस नाई हुई, आ यहाँ से डोले वाली पंस त बिल्कुल ले नाई हुई। हाँ बहिनी लोग, भैया लोग, जियब सानी से चाहे मिट जाब धुरिया धामी से, कौनो फरक ही नाई परत हम्मे, बिल्कुल नाई परत। का भा बूढ़ा, का भाई, आइस नाई अबहिन का? नाई आइस बनवरिया का बाऊ, अब तुमसे हम का कहे जाई? चिल्लात चिल्लात हमार नट्टी सुखाई गए, का करी अब? चला, चला पहिले खाना खाई, बाद में चिल्लायो। अमा मिल जइहैं ना, तब ना धुआई दिहो, धुआई। भला भाई, तू मरते नाई, कौनन का सुधरते नाई, ई किनाते कुल बरिया बरिया गा बाटी। अरे तो हमरे हाथे लगी जइहैं ना, तो हथवा गोड़वा वनिका तूर दियब तूर, छेद दियब हाथ गोड़। मिलबै तब त अम्मा हम्मे मरबू तू, मिलबै नाई करबै। कवनी कही तू दिन भर घरे रहती हो। हाँ, बिया बाली का टाइम बाटे, जाए आपन खेत बारी देखो, घरे मौज मस्ती करब हम। अउरी हाँ, धाने खेते त जाबी नाई। हाँ, हमार परछाई न देख पइबू धाने खेते में, हमार त दूर की बात है जाए का। हो, मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। तुम्हीं से दिल का राज छुपाए, तुम्हीं को राज बताए, हमें क्या हो गया है। हेलो, हाँ, हाँ, कमलुआ के पापा, नमस्ते। हाँ, अरे का बताई, हाँ, थक गए हैं, थक। तुम्हें तो मालूम बाटा, यह बर्तन धोवत ही रहन बर्तनी। हाँ, जानत ही हम नैहर हुआ चाहे ससुरार, हम बैठ के नाई खाते नी। हाँ, बर्तना धोए के बाद कपड़ा है दुई बाल्टी, वो कपड़वा धोई बाय। ना यकीन होते तोहरे? अरे ना यकीन होते हमरे माई से लगा के फोन बतुआई लिया। मोबाइल नाई बाटे अम्मा के लगे हमरे। अरे तो का भाई, हम लगा के दई दे बतुआई लिया, लेकिन अबहिन हमारे अम्मा गई है खेते। हैया नाई है, सुबेरवा सैबे ना किही घरा। हाँ ठीक है, हाँ, हाँ, रात में लगाई देबा, बतुआई लिहा। हाँ, अपने ससुइये के याद करबा, मेहररुआ का याद करबा तू। अरे भौजी ओजी के लगे फोन ना लगाओ, बेचारे लोग बिया जाए जाए निरावत ही हैं, उनका लोगन के पास टाइम नाई है। सही में झूठी नाई तुमसे बोली ते राम दे। हाँ, हाँ, बिन कलिया गए रही निरावे, आज का मैं था है नाई बाटा, लेकिन तुमसे हम झूठ नाई बोली थी। देखा घमेलू के पापा, जतने नाई बोली थी वतने तू हमरे कपारी चढ़त चला जाती बाटे हो। हम नाई चाही थी, नाई चाही तोहरी इज्जतिया बनाई दी। हम झूठी कहे भर ना, हाँ, कहे ना हम झूठी, बहुत तू झूठी झूठी कई काम चिढ़ावती रहती बाटे हो, बानर कहूँ कहे। आज जिंदगिया झंड होई के हमार रख उठा बाटे। हाँ, खबवा हमही बनाएन, अब परसबो हमही करी। बैठा के इनका लोगन के खवाई, अपने अपने हाथे से काढ़ लीहैं, त छोट होइ जइहैं, हाथ कट कट गिर जाई। कुछ कहत बाटे का रे बसंतवा? कुछ कहत बाटे का? और जा भला बा हमारे महतारी, तुहें चुपाई मारी का खाब खाए के चाही, तू तो और निहायत हमरे पीछे पड़ी बाटी वा सबेरे से, हाँ? अरे खा चुपाई मारी का खाना, अकेला हमरा ही पीछे पड़ी रहबू? जा चंपा दीदी के पीछे पड़ा। अभी बताई हम केकरे पीछे पड़े के है, केकरे ना। ये अम्मा, खबवा खाई ली, खाई ली अम्मा खबवा, जहर वहर तो नाई मिले बाटी बसंतिया? हाँ, हाँ, जहर तो मिलाया बाटेन, सुलंठ जाबा अब्बा, मुआई उठबाओ। तोहारी मेहरी बनावती है, खाबी तो जहर नाई मिलावती है, हम जहर मिला के तुहा खवाई दिया बे। जा ये हमारी भैया, भैया नाई हो तू, कसैया हो, कसैया। बकर बकर ढेरी ना बोला, चुपाई मारी का बैठी रहा, नहीं मारब एक मुक्का अब्बे, खून उगलबो। हाँ बाबूजी, अब तुहू हमही के डटबाओ, हमही तो घरम बुरी बाटन, बाकी सब नीक है, सब। मीठ बाटन ना ललका जीजी अम्मा? हाँ बहिनी, मीठ तो हइये है। हाँ मीठ है, मीठ है। ये ललका दखिनहा, तोहरे लोग ना बड़ी होशियारी बनती हौ। गुदा अपना लैला, हमें कुसली दई दा, कुसली चाटे का। बड़की जीजी, तोहरे आगे कुल रखा बाटे, तू ही कहियो हमें कटल का चाहिए कि ना, ते दई दिहन जवन बचा रहा। अपना स्टाइल में काटी काटी खाओ, हमें कुसली दई दा, कुसली, हम कुसलिए लायक बाटेन। इनका तीनों नताइनी कइ देखा, देख ला तीनों नताइनी का, कैसे बैठी बैठी आम चापती हैं। अब हम यक्का छोड़ देब तो कहिहैं जाए के बगिया में की बीनी लावा, हमारी बिनल का ना लिया, ना उठावा। हे बड़की भौजी, बड़की भौजी, हे हमारी बड़की भौजी, निक्की भौजी। का बड़की भौजी के बलावती हो, का घटा? हाँ रे, का घटा है? जौन घटा हुआ हमसे बताओ, हमसे। का उन्हन का बलावत है, आम खाथिन खाई दे। हई देखा जुअरू के गुलामी के, हई देखा मेहररुआ वाली करत हैं बहिनी। हाँ, बहिनिया तो गई भाड़ी में। ए माई बाबू, माई बाबू, यका तो हमेशा, हमेशा हर चीजिए से प्रॉब्लम रहती बाटे, हर चीजिए से। मना कहती है, एक थप्पड़ मारी, चार घुमड़ैया खाए। मार के देखाबो, मार के देखाबो, मार दी तोहर हाथ टूट जाए। तुहें का लागत है, बड़ा है तो हम तुहें छूबै नाई, मरबै नाई, गरियैबै नाई, गरियाए सकी बाटे। हाँ, हाँ, मन बड़ तो है यही भतारी काटब, गरियैबू काहे नाई? कही ती बाटे मन बड़ई ढेर देखायो ना बसंता, नाई ती एतना मारब, एतना मारब कि मुँह लाल होई जाई लाल। हाँ, मरबा काहे नाई? पैदा किया बाटा मारे गरियावे खाती, दुतकारे खाती। ए बाबूजी, ए अम्मा, कही ती बाटे जतना मारे क होए मारी लियो, मारी। कहाँ नहीं बाटे गदहा कई दिन आवती है, हमार दिन आई जहिया ना, वहिया हमहू कहब, ए अम्मा, ए बाबूजी मारे रहे हो ना, अब देखा बिटियावा का से का बनी गए। का रे बसंतिया, डीएम उएम बने वाली बाटे का रे? कही तो बाटे भैया, मजाक हमसे कियो ना, हमें मजाक पसंद नहीं है। बकारी बकारी अपना बोलती रहती है और कहती है मजाक है नहीं पसंद। हम तोसे कुछ कहे हयन? खाली अतने तो कहे हयन, डीएम बने वाली है, तोर टाइम ही आई। अपने मेहरी के बनाई दे डीएम, बनाई दे अपने मेहरी का। रहाई दे झिनकुआ के पापा, इनके मुँहे ना लगाओ। जानत ही हम ना कौनी मेर का है तोहार बहिन, कौन जरूरी है मुँहे लागे का? हाँ, हमरे मुँहे काहे लगबा, भौजी के मुँहे लागा, भौजी के हमरे। ए भौजाई, खाए के हुआ तो बतावा, ढकोले के हुआ तो के थरिया निकाल दी, खाई लियो खाए, नहीं फिर हम परुआसब नाई, जानी? हे नहीं तो बादी का हो, देखा नंदी ऐसा रही है, मतानी छोड़ के बना खनवा छोड़ दिहिस, न निकाल के दिहिस, न कुछ है। एक बात बताओ चंपा बसंती बहिनी, हमरे हाथ गोड़ी नाई है, हम काढ़ी के नाई खाई सकित? हम्मै लाग के जाने ना होए हाथ गोड़ी। और हाँ, यह चंपवा नाई बाटी, खाली बसंती नाव है हमार, तो खाली हमार नाव लइके बोलावा करो, नाई तो हम भड़की जाब भड़की। खाली गरजे तो आवती है, बरसे तो बिल्कुल नाई आवती, बिल्कुल। हे अम्मा, हे बाबूजी, समझाई लियो, समझाई लियो अपने सकल की पतोहिया का, समझाई लियो, काहे कि बिटियावा तो मैं भा भाई बाटी। हाँ, समझाई लियो, नाई जानी जाई इनका हम दांत तोड़ दिया बा। मटका गदैया हौ दऊ भैंसिया ढेलऊ। तोरे घरा वाले तबे तोका नाई मोहात है, नैहरवा नाई कबो फोन लगा के बोलावत है तबे। मटकी गदैया, जहाँ जात होबे बैठ के पलंगा लंगा खटिया उटिया तूर देत होबे, ढेलवा ढमलियात रहत होबे हमेशा। खाए खाए चर चर थरिया, चर्बियाई गा बाटी, खाली मटकी चर्बियाई गा बाटी। देख बसंतिया, अपने मेहरारू के बारे में एक शब्द और हम बर्दाश्त करब नाई। फिर से जब बोली त इहे जवन खाब के थरिया बाटे ना, मार थोबड़ा पे मार के पूरा तोहर थोबड़ा हम बिगाड़ दियब, नक्शा बिगड़ जाई थोबड़ा के, जानी जाए। हई देखो, बड़ी है इनका भौजाई हुआ है, तब अंट संट कुल बोलत ही रहत है, बोलत। बोले तो झिनकुआ के पापा, बोले दियो, जानत है, जानत है, बेचारो के आज खाब बनावे के परा है, इनका दुनिया उजड़ी गए, मेहनत जान कई दिया वही है। अरे तो हाँ, हमारी मेहरारू, बीरेंद्रवा के मेहरारू, मतलब कि दखिनहिया, और यहाँ गिरधरिया के मेहरारू ललकानी, एन्हरे तीनों मिले चूल्ही के किनारे नाई जइहाँ जब तक घाती है। जब तक धान बैठी, तू ही खाब बनैबू, तू ही धान बैठैबू, और बियो कटबू, और खाब भी खेते में लइ जाबू, पानी दाना कुल खेते में लइ जाबू। अगर ऐसा नाई किहो तो बोरिया बिस्तर पैक कइ लिहो, यहीं बैठौनी में लइके चलब, ससुरा तोहरे छोड़ि आइब। हे अम्मा, हे बाबूजी, देखा ये भैया का कहत है, देख। कुछ गलती नाई कहती है, कुछ नाई। अगर ई काम नाई करबू तो फिर हमरे घर में कौनो गुंजाइश नाई बाटे तोहारी, रहे के जगह नाई बाटे, सीधे से चली जाई, सीधे से। अम्मा ते त कुछ बोली, बोले भैया के, बोले बाबूजी का कि ऐसा ना करा। अब हम का बोली, मने हमारी करेजवा झाझर तक कई के रख दिया बाटी दुनो जनी। अब वनहू की हम खबर ली था, वनहू का कहा घबराती है बिटिया, अकेले तो ही नहीं फंसबू। लेकिन अम्मा। अब लेकिन वाकिन कुछ नाई, जवन बनवरिया कह दिया बाटे, उ पत्थर का लकीर होइगा, पत्थर का लकीर। हमें तो तोहरे लोग बनाई दियो है मजदूर फकीर, अब बनवारी भैया के कहबा होई गई लकीर। ए हमारी दादा।